रजनी, हे रजनी, जाओ अपने माई के बोलाए लाओ। अतना दिन चढ़ी गए, अबहीं सोए के नाई उठी। जाओ अपने माई के बोलाए लाओ, कुछ नाश्ता पानी कइ लिए। इतना समय होइ गए, उठे जल्दी से। ठीक बा बुआ, जाइत बाटे, बोलाइत बा अपनी अम्मा के। अम्मा कहत रही कि मूड़ उड़ पिरात रहा, जाई देखी काहे नाई उठी अबहीं। ठीक बा बुआ, जाइत बा। हे अम्मा, अम्मा, उठो, बुआ बोलावत ही, चल के चहिया पी लियो, चाय पिए खातिर गोहरावत ही। का भई रे रजनी, तोहार अम्मा उठत नाई है? बुआ, अम्मा तो उठते नाई है, तनिका चलो तुहू देख लियो बुआ, अम्मा काहे नाई उठत है। हटो तनिका। हे भौजी, भौजी, उठो। चल रजनी, अपने सब चहिया पी लिया जाए। अब जब भौजी उठिहैं तब वो पीहैं। नाई बुआ, हम जाइत बा झिनका चाची के बोलाए लाइब, अब वो देख लीहैं हमरे अम्मा का भय बा, तब हम चहिया पीबे। का भा ललका तोरे भौजाई के? देखी तनिका हमहू। हाँ, देखो झिनका भौजी तनिका तुहू। उठो जिज्जी, उठो जिज्जी, उठो। लागत है कि मोटका जिज्जी ई दुनिया छोड़ के चली गई, शायद मर गई मोटका जिज्जी। का कही हो भौजी के, ऐसे कैसे हो सकत है? अबहीं तो थोड़े देर पहले टहरत घूमत रही, अबहीं तो सबसे बोलत बतवात रही, अचानक से ई का होइ गए? कहे का ता खरौर बोलाए के देख ली भौजी के। जिज्जी, हे जिज्जी, हे मोटका जिज्जी, उठो। लागत बा अब नाई उठिहैं जिज्जी। जानी परत बा कि जिज्जी हमरे सबके छोड़ के चली गई, अब का उठिहैं, अब नाई उठिहैं। अरे हमार भौजी, तू कहाँ चली गयू हमरे सबके छोड़ के? अरे दादा, का जनी कहाँ रजनी चली गए, हमें हमरे घरा से बोलावे गए रही, अबहीं तक आए नाई। रजनी, हे रजनी, कहाँ मरी गई रजनी? अबहीं तोहार अम्मा मरी है, लागत बा तुहू मरी गई रजनी। आइत बा बुआ, आइत है। का भे बुआ, का भे, काहे रोत है बुआ? अम्मा के कुछ होइ गए है बुआ? रजनी बच्ची, तोहार अम्मा ई दुनिया छोड़ के चली गई। अरे बच्ची, का कही रे दादा? अरे हमार अम्मा, हमें छोड़ के काहे चली गयू? अरे हमार अम्मा, उठतिउ, हमरे सबका काहे छोड़ के चली गयू? भैया बहिनी लोग, हम तो नाटक कहे रहन, ये सब जनी सही मान ली, हम मरी गएन। ललका बहिनी, तनिका बड़े जनी के लगन फोनवा घुमा देती, देखो वे कहाँ हैं। हेलो भैया जी, नमस्ते। भैया जी, आज भौजी हमरे सबके छोड़ के चली गई। का भय हमरे मोटकी के? मोटकी, हे मोटकी, उठो, उठो मोटकी। अब भौजी नाई बोलिहैं भैया, भौजी हमरे सबका छोड़ के चली गई। रुको, तनिका चार छह आदमी के बोलाई ली। चलो मंगरू भैया, लहसिया ले चला जाए। चलो भैया, ले चलित बा लहसिया, तनिका ई पुण्य के काम हुए। ई कहाँ हमें लेके जाबो? ई तो जानत रहन कि तू हमें मोहाते नाई, ई तो हमें पता रहा। ई से हम नाटक के रहन, नाटक कई के सोत रहन। का मोटकी भैंसिया, तू तो हमरे सबका मारी ढारी रहिउ। हमरे सब तो जानेन कि तू मरी गयू, तू नाटक करती रहिउ। यह मेर केउ नाटक करत है? का मोटका भौजी, तू तो हमरे सबके डरवाए दे रहिउ। तू हमरे सबके कौनो चिंता नाई बा? हमें बोलाए के लाइस रजनी, हम मोटका जिज्जी के अतना दाई बोलायन कि उठी नाई। हम तो जानेन कि ये सही में मरी गई, हम तो जानेन कि ये चल बसी। जिज्जी, तू हमरे सबसे रिसियान रहिउ का? लेकिन हमरे सब तुहें कुछ कहन नाई। नाई रे झिनका, हम तोरे सबसे रिसियान नाई रहन, यही छग्गन से रिसियान रहन। हमसे काव रिसियान रहे मोटकी भैंसिया? तुहें हम काव नाई लाई के दियइत, जौन ते हमसे इतना रिसियान रहे, इतना नाटक कहे रहे हमसे। तो जानेन कि ते मरी गई। दहिजरू पूत, तू तो तुरंते हमार लहसिया उठाई के लई जात रहो। तनिको रोए हो ना हमें मोहाते हो। लहसिया उठाई के तुरंते हमें चला रहे फूके। इसे तो हम नाटक कहे रहन कि हम तो जानित बा कि तू हमें नाई मोहाते हो। अम्मा, तू हमहू से रिसियान रहिउ, ऐसे रिसियाई जात है? तुहे काव कहे रहन? तो बप्पा से रिसिया रहा, तू हमसे का दिन काव रिसियान रहिउ? नाई बच्ची, हम तोहसे नाई रिसियान रहन, हम तो नखड़ा कहे रहन कि तोरे सब अपने बप्पा से का बोलबू, यही से नाटक बनाए रहन। चलो अम्मा, अच्छा ठीक बा, तू जिंदा है, यह सबसे बड़ी खुशी की बात है। भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें और शेयर करें।